अरे भगवान, अरे तनी रहम लियो, काहे आग मूते हौ? पानी मूतो, अतना कसके घाम करत हौ, मनई भर एकदम से जरा जात है। हाँ, एकदम करिया होन जात है मनई, अतना घाम करत हौ। तनी रहम लियो भगवान, पानी मूतो, बहुत ही आग मूते हौ, अब आग ना मूतो। हमरे नैहरे अगले महीने में बियाह है, कमन मेर के हम जाई? एकदम से चेहरा करिया हुअन जात है। केतना क्रीम पाउडर पाई तब लगाई, केतना मेकअप करी, घामे से एकदम करिया हुअन जात है शरीर भर। अरे रहम करो भगवान, तुही नाई एकदम से उ हो, तनी पानी मूतो, अब आग ना मूतो, बहुत होई गवा। बताओ बहिनी, मने भगवान का ऐसे हुए के चाही? अतना घाम करत है, सब परेशान है गर्मी से नी, घामे से नी, कोई कौनो काम नाई कर पावत है गर्मी घाम से नी। और नाई भगवान के तनको तरस लागत है कि मने अब तो पानी मूती। धई के आग उगले है, वह आग धई के उगले है। जान परत है कि अब घामे रहिहैं, अब जान परत है अब ना पानी बरसिहैं, अब वह आग मूते रहिहैं। अबहीं आग मूते हैं, और जइहा पानी मूते लगिहैं, तइहा मनिहैं अथला बिथल कइ दिहैं, ताल गड़हा भर दिहैं। यही मेर के भगवान हैं। आग मूतिहैं तो आगे मूता करिहैं, पानी मूतिहैं तो पनिये मूता करिहैं। ई नाई कि थोड़े थोड़े दोनों रहैं, एक लागन करिहैं भगवान कि मनई कचाई जाए, कहाँ चला जाए मनई। अब ये सभे, ये साइड सभे बियाड़ बुआवत है, तो बजे पानी चलावत है। अब भगवान कहत दूसरे दूसरे पानी बरसे चाही, तब आग बरसत है, आग। अरे भगवानों के नाई दया तरस लागत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ आई हो बड़की जिज्जी? आई गई ललकी, आई गई ललकी भतार काटी। एकरे तो चैन नाई रहत है, ई सारा दुपहरिया घूमे करत है। और हाली हियाँ घामे में है, निकरे नाई मिलत है, गर्मी लागत है। अब एकरे गोड़वा में जैसे बिलार बान्ही, चलई करत ही, रुकत नाई ही, एहर ओहर, एहर ओहर चलई करत ही। आवत होई कौनो काम से। अरे बड़की जिज्जी, गोहराई थे कब्बे से नाई, तब नाई बोलत ही, का करत ही नाई बोलत, कौने दुनिया में खोई हो? अरे नाही हो ललका, नाई सुन पायन। अरे का करे, कौनो काम से आई ही, एक तो गर्मी से बहिनी परेशान हन, और पीठी भर में एतना अन्हौरी निकरी आवा है, चुन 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 काटत है। सोचत रहन कि पानी वानी बरसे तो नहाए ले, तनी ठिकाई जाए, तो भगवान पानी के कहे आग मूतत है, आगिये धई के मूते हैं। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो। अरे हमरे बूढ़ा के रे पिठिया भरे मारे अन्हौरी, मारे अन्हौरी के निकरा है। चुन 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 काटत है, रोजे कहत ही पाउडर लगाओ। अब बहिनी केतना पाउडर पाई तो ले ले आई लगाई, हाँ। अब पानी वानी बरसे दे महाराज, तो सभे वही में नहाए ले तो ठिकाए जाए। तो पानी बरसते नाई है, वहाँ आग धई के उगले हैं। अरे हमार बस नाई चलत है ललका, नहीं हम भगवान घरे पहुँच जाइत। अब कहि देत कि मने ई तोहार कवन तरीका हो, मनइन कहे मार डरबो बिना मौते, अतना घाम करत हो। अब रहम करो, अब पानी बरसो, रहई दियो, बहुत घाम होई गवा। अरे बड़की अम्मा, का करत हो? का होई रे कलुआ, का कहे ऐसे? का बनाई हो बड़की अम्मा? अरे का बनाया हन, दाल चावल बनाए हन, और का बनाए ली, आमे का चटनी पीसे हन, और का बनाए ली तने गर्मिया में। हे बड़की अम्मा, आज हमार लपसी खाए के मन कहत है बड़की अम्मा, तो हमें लपसी बनाए के खवाए दियो। अपने मम्मी से कही थी तो हमार मम्मी लपसी नाय बनावत है, कहत ही ओमन चीनी भीली ज्यादा लागत है। तो बड़की अम्मा तोहार बनाई, तोहरे हाथ बहुत नीक लागत है लपसिया, बनाई देती बड़की अम्मा तो खाए ले। दहिजरक पुतऊ नहीं के, एतना गर्मी हुअत है, इन्हें लपसी बिलगात है। हाँ, नहीं तो रे दाल चाउर बन जाए, वही बड़ी बात है, इन्हें लपसी खइहैं, दहिजरक पुतऊ नहीं के। जब अपने महतारी से कह दे बनाए, लपसी ना बने पावे गर्मी में यहाँ। खाना बनाए के वैसे ही नहीं हिम्मत परत है, इन्हें लपसी घोरी चली। हे बड़की अम्मा, लपसिया बनाए दो, कहो तोहार पौआ पकड़ ली बड़की अम्मा, हमार बहुत लपसी खाए के मन कहत है। अरे ते केकरे खिया देखे ऐसे लपसी बना रहा है? केकरे लपसी बनाए रहा? केकरे खिया ते देखे ऐसे ते लल्ला करत है? ढेढ़ार मेहरारू तो कहा ही खोती कि ढेढ़ार मेहरारू लल्ला थी। अरे ई कलुआ आओ लल्लान है, लपसी खातिर लल्लान है। बताओ हाल यह दिन में अगर खाना बनाए खाए लो वही बड़ी बात है, इतना गर्मी से नहीं नाई चैन कहूँ मिलत है। इन्हें आहे लपसी चलो बनाओ, दहिजरक पुतऊ नहीं के लपसी खइहैं। हे बुआ, मोर बड़की अम्मा बनाए दो लपसिया। अरे हम फुलगेना खिया गए न, तो उनके लपसी बना रहा, और हम बैठा रहे कि अब्बे दिया है तो तनी भर चाट लेबे, थुका घुटते घुटत रह गए। और फुलगेना सब खाए ली, एक्को दाना नाई दिन बड़की अम्मा। तब अपने मम्मी से कहन कि मम्मी बनाए दो लपसी खाबे, तो हमार मम्मी डंडा लेके खेदिन मारे गए, कहीं लपसी न बनेबे, चीनी भीली लागत है। तब बड़की अम्मा तोहरे खियाँ आएन है, बड़की अम्मा बहुत उम्मीद कइके आएन है, बनाए के खवाए दो बड़की अम्मा। हमार थुकल टपर टपर चुअत है लपसिया खातिर, बहुत मन कहत है लपसी खाए। हे मोर बड़की अम्मा, बनाए के खवाए दियो। अरे ई कलुआ, ई एक एक ठो ले ले आवत है, बताओ, हाँ, लपसी खाए कहत है। ई लपसी कौन नीक चीज हुए बड़की जिज्जी, ई लपसी लल्लान है। मने देखा थी ललका बहिनी, ई आवा है कहत है लपसी बनाए दियो। अतना घाम वैसे चिर्रासन फाटत है, घाम लागत है, एकदम गर्मी से परेशान हन, ऊख बेखा निकात है लपसी बनाए दियो। मने बहिनी लपसी के बनाई इतने गर्मी में हो? हे बड़की अम्मा, लपसिया बनाए दियो, कहो जे हम अपने घरा से नहीं, अरे पिसना चोराई लाई, और तू तनी बनाए दे लपसिया खाई ली बड़की अम्मा, हमार बहुत लाला लाला जबनिया करत है। ते पिसान हमरे घर से ले ले जा, अपने मम्मी से कह दे लपसी बनाए दे, हम लपसी ना बनाए भैया, हमरे बड़ी गर्मी लागत है। एक तो हमार शरीर भारी है, दूसरे हमरे गर्मी बहुत लागत है, हम लपसी ना बनाए। वैसे कुल हमार चेहरा भर करिया हुअन जात है गर्मी से नी। हमरे नैहरे अगले महीना बियाह ठाना है, हम कौन मेर जाबे करिया करिया होइके? सबे हुआँ मेकअप कइके सुंदर सुंदर रहिहैं, आ हम कहाँ इतना मेकअप कइके जाई, तब कहाँ पाई ले ले आई? घामे से वैसे हम करिया करिया होइन जाइत हन, अनहौरी अनहौरी कुल निकराय आवत है। तो हम भैया गर्मी में ना जाबे लपसी बनावे, ते ले ले हमरे के पिसान, जा अपने मम्मी से कह दे लपसी बनाए दिए। हम लपसी खाबै, हाँ, बड़की अम्मा, अम्मी लपसी बनाओ, हाँ, हमार बड़की अम्मा लपसी बनाई दियो, हम खाबै, हमार मम्मी लपसी नाहीं बनावत, हाँ, ना बनैबो तो हम रोइबै, हाँ, अम्मी लपसी खाबै, हमार लपसी खाए के बहुत मन कहत है। ए बड़की अम्मा, लपसिया बनाई दियो, हमार मम्मी नाहीं बनावत ही, डंडा लेके मारत ही, हाँ, हम खूब रोइबै, हाँ। या तू दहिजरा क पुतऊ, बढ़िया काली आवाज हो। ई रोई रोई लपसी बनैबो दहिजरा क पुतऊ नहीं काय? हाँ, हमें लपसी बनावो, हाँ, हमें लपसी खाए के बहुत मन कहत है, हमें लपसी बनावो, हाँ, हमार बड़की अम्मा हो, लपसी बनावो। अब बहिनी, ये कलुआ से जीव ना बची, अब लपसी बनावे के परी। ई दहिजरा क पूत हमरे जीव का आवा अटका। अबही दुपहरिया में चली हम लपसी बनाई गर्मी में ही, एक तो गैसो खतम हुई गवा नाई है। अब चली हम चूल्हा बारी गर्मी में ही, तब हम एका लपसी बनाई दहिजरा क पुतवा कहिया। का करी, देखत ही केस राड़ मेहरारू खत रुआवत है, एकरे असुइया देखो केस चार पाती के ढोरत है। अब हमें लपसी न बनावे के परी, का करी? कुछ हमरे दया लागत है कि चलो, वही बहिनी दियावर कड़का हुए बनाए दी, खाए लिए। ई दहिजरा क पूत हमरे जिरगही अटका रहत है। एकर महतारी जब कहि दी नाई बनैबे तो उ नाई बनाई। डंडा लेके खरीदी से भाग के हमरे खिया आवा है, हमरे खिया बिना खाए लिहे डोली ना दहिजरा क पुतवा। जाई बहिनी कौनो मेर के बनाई दिया का जियरा मान जाए, हाँ, नहीं तो परेशान किहा है, घंटा भर से चिल्लात है। हो, हमार बड़की अम्मा लपसी बनावे जाती हो, हम तो लपसी खाबे हो, बहुत नीक लागत है लपसी, हम तो लपसी खाबे, हमार बड़की अम्मा लपसी बनावे जाती हो। अरे हे देखा बड़की जिज्जी, अरे सही कलुआ बड़ा नखरहा है। अभी तक रोवत रहा, केस दाँत चियारे हंसत है। ई लपसी एका बड़ा पसंद है। जाओ बड़की जिज्जी बनाई दे दो खाए ले, दतवा देखो के चियारे है। जब जान पाइस कि हमार बड़की अम्मा लपसी बनावे जाती, तब हंसै लाग। अभी तक रोवत रहा, अब चार पाती का आंसू ढुरत रहा। अब देखो केस दाँत चियारे हंसत है। अब जाए बड़की जिज्जी का लपसी बनाई, एक कड़ाही दे दो खाई लिया, चाहे पेटवे झरे। अरे बहिनी, जानत नाई हुई, एकरे में एक्को नाई कले, खाई ली ढेर कुले ना, तो जाई हमरे नगवारे पिछवारे हग आई। एका और कहूँ जगह न मिले हग्गे कहीं, हमरे नगवारे पिछवारे हग्गी, खाई हमरे घरे, हमरे नगवारे पिछवारे हग्गी। अतना त ई बदतमीज है, एकरे लेटरिन तो बना नाई है, ई आई के हमरे दुआरा मोहारा रात बिरात लागी, एकरे दुआरे मोहारा पाई हग के चला जाई। नाई बड़की मम्मी, हम तोहरे दुआरे मुहारे नाय हगब। ललका जिज्जी, ललका चाची के दुआरे जाबे हगेबे, तोहरे मुहारे नाय हगब बड़की मम्मी, हमें लपसिया बनाए के खवाई दियो। अरे हे करे ठऊ दहिजरा पुतऊ, जाओ कहूँ हमरे मुहारे हग गया तो तुमसे भवे मारब चार सोटा तई में का जान लियो। हमार बुढ़ऊ दुआरे बोलला रहत है, जैसे तू राती राती में हग गई बो तैसे सोटा हारी है तुम्हें। दहिजरा पुतऊ नहीं तो हो हमरे मारो गए हैं हग गए। इनके देखो अपने मुँह नहीं हग पावत हो। अच्छा ठीक है चाची, न चिल्ला, हम कोही मुहारे नाय हगब, हम खेते में जाबे हगेबे। हमरे खेते में सरकारी लेटरिन बना है, हम वहीं जाबे हगेबे। दहिजरा पुतऊ नहीं का, ये ग्वार पिछवार कोही ना छोड़े हैं, जगह में दाव पे हैं, यही हगे हैं। जा अपने महतारी को लेटरिन बनवाए दे, लेटरिन में हग कर। जब हमरे अगवारे पिछवारे कोई दूसरे हग जाई, तब कलवे दहिजरा पूते के मारब हम। अब ई कवन बात हुआ चाची? अब चाहे जे हग जाए तो हमें काहे लगइबो? जब हमें देखियो तब तो हमें लगइबो, हमें वस ना लगाओ। चाहे जे हगे को हमरे एक्के गाड़ है, सबके गाड़ है, सबे हगत है, को हम अकेले हगे थन? अरे हम तोहरे खेते, तोहरे आरी बगल में नाय हगब, हम अपने खेत में जाबे हगब बस। अरे कहूँ कोई हरदम रखावे करत है, जे कलवा दहिजरा पुतवा नहीं के, कौनो भी चुप्पे का हगवे चला जाता, कोई का करे? अरे चाची, तो बैठ के रखावा करो ना, का करे सो रातों दिन बैठ के रखावा करो अगवार पिछार, बन तोहरे अगवार पिछारे कोई ना हगे। अच्छा दहिजरा पुतवा नहीं तो चुप्पे रहो, नहीं लपसी उपसी बनाइबे ना, चलो बना दी खाई लियो, अब भाग जाओ ठाईं से, जाओ दहिजरा पुतवा हमें परेशान किया हो। हाँ बड़की अम्मा, चलो लपसिया बनाई दियो, हम खाई बस चला जाए। लपसिया हमें एक कराही भर के बनाए बड़की अम्मा, हमें बहुत मन कहत है, हम दो तीन बाजी घूम घूम खाबे। लपसी तो बनाए जरूर कल्लू, लेकिन एक शर्त है, हम असो अचार नाई बनाए ना, हमें आम चढ़ के पेड़े पर से तूर के दई दिहो, तब हम लपसी बनैबे। हाँ बड़की अम्मा, बहुत नीक बात कहियो। अरे हम पातर नीबर पातर हइया ना, पेड़ पे चढ़ जाते एकदम फुनगासी पे चढ़ जाइत हन। हम अब्बे जाके बोरा आम तूर लेके अइबे, तुहें दे दे बगिया में से, जा तूर लेबे। और तू हमें खाली लपसी बनाए खाए दो बड़की अम्मा, हम तुहें एक बोरा आम तूर लेके दे देबे। हमें कोई देखी ना पाए, हम फुनगासी चढ़ के बैठ के तूर लाइत हन कुली हम। हाँ ठीक है कल्लू, हम जाए थे लपसी बनाए और तू लपसी खाई लो, फिर चला जाओ, हमें आम तूर लेके आओ दे दे, हमें अचार बनाए थे। असो भी अचार नाई बनाए पाए, कोई अमवे ना तुरैया मिलत रहा। बड़की अम्मा, तू हमसे कहबे नाई किहू, अबलिक हम कहिए ना तूर के तुहें दे देते ढेर कुल्ले आम। का करी, तुमसे बतैबे नाई कि फुलगेना कहिए तो हम दुई बोरा आम तूर के दे दिहन है। अरे तो तू फुलगेना काहे न देबो? फुलगेना तो तू पूजे हो तो काहे न देबो? दिन रात फुलगेना ही खेत रहत हो। जा मतलब फुलगेना तोहार मेहरारू हुए। अरे नाही चाची, मेहरारू हुए ना, लेकिन सोचे थे कि मेहरारू बनाए ली। एक पाए तनी लहरका वरका लगाए थे, लौसरा लगाए रहे थे, नाम हम दिया करे थे कि क्या नहीं मेहरारुए बन जाए हमार। बहुत नीक लागत ही फुलगेनवा हमें, हम उसे बहुत प्यार करे थे। ई दहिजरा पूत कलुआ, ई बड़ा कलजुगहा, ऐसे तो बात करब बेकार है। चली बहिनी आपन काम करी, एकरे लगे खड़ी रहबे तो पूरा दिन बीत जाई, कमवा ना खतम होई। अब हमार बूढ़ा गरियावे लगी हैं।